ए भाई, ए, इधरिया आवा। का भैया? कैसन रोवत है, का भे? अरे यार भैया, हम लूटि गए, बर्बाद होइ गए, हमार सब सत्यानाश होइ गए भैया जाने। का भे? अरे भैया, नेटवर्क मार्केटिंग के काम करत रहे भैया, हमें सपना देखाए देखाए के भैया बर्बाद कइ देन कुल मिली के। का भे, बतउबा कुछ? अरे भैया, दरअसल हमरे घरे भैया 8-10 ठी भैंस हईन। जाना भैया, 17-18 लीटर दूध बेचत रहे भैया दुनो टाइम हम। अच्छा खासा 1000-2000 कमाए लेत रहे भैया, लेकिन हमरे घरवा से 5-6 किलोमीटर दूर पे ना एक नेटवर्क मार्केटिंग वाला मैनेजर रहत है। तो भैया एक दिन अचानक हमसे मिल गवा भैया बजरिया में, लगा ओकर फायदा गिनावै, जाना कि नेटवर्क मार्केटिंग ज्वाइन कर लेबा तो तू रातों रात करोड़पति बन जाबा। अच्छा। हाँ, तोरे घरे गाड़ी का बंगला, BMW, Audi, और भैया तोसे अमिताभ बच्चन मिले अइहीं, तोसे विराट कोहली मिले अइहीं। अच्छा। हाँ भैया, तो हम कहे यार तब तक अच्छा बे यार जाना। वही भैया हमें एक दिन सेमिनार अटेंड करावे लियाई चला गए, कहे चल देखाई तोके उहाँ का का होत है, जाना। तो भैया हमरे पास पैसा नाहीं रहा, हम कहे भाई पैसा नाहीं न, तो कहे तो पैसा के जरूरत बा, थोड़ा सा 8-10 हजार के व्यवस्था कइ ले, कोटवा ओटवा बदल ले, जाना, शेरवानी जो सूट वूट पहिने थे ना। अब भैया जूता नाहीं रहा हमरे पास, तो हमेशा हम जिंदगी भर चप्पल ही पहिने हैं। तो भैया गए 10,000 रुपया लोन लिहा जाना खेते पे, तो गए भैया सूट बूट खरीदे भाई साहब, जूता खरीदे, तो गए सेमिनार में। वहाँ भैया कौनो करोड़पति के नीचे बात नाहीं करते रहे करोड़ों के, जाना। तो भैया देखे हमें बहुत अच्छा लगा, तो भैया आए हम घरे बताए, तो बाबू भैया भैंस बेच के 10,000 रुपया देहेन जौन चाहत रहा, ले गए भैया ओके जमा कइ दिहा और तीन लोग के जोड़े वाला काम शुरू कइ दिहा। भैया नौ लोग के जोड़ पाए रहे। अब भैया धीरे धीरे पैसा इनकम होत नाहीं रहा, जाना, पेट्रोले भर के पैसा नाहीं मिल पावत रहा, घरे के भैया परिवार के खर्चा कैसे देखी, जाना, दाल नून कैसे देखी। हमार भैया धीरे धीरे हालत पतली होइ गई। तो भैया एक दिन हम मैनेजर से कहे, हम कहे देखा हमरे पास पैसा नाहीं न, कुछ जुगाड़ करे। कहत हन तोके करोड़पति नाहीं बने के बा? करोड़पति के सपना देखावत देखावत भैया 2 साल निकल गए, लेकिन करोड़पति नाहीं बन पाए, रोडपति बन गए भैया। हमार सब लूट गए भैया, जाने। हमरे कुछ समझ में नाहीं आवत, हम का करी भैया। हम तो नेटवर्क मार्केटिंग के काम अब कबहुँ न पकड़ब भैया, या कान पकड़त है जाने। अच्छा खासा भैया भैंस रहिन 8-10 से, कुल बेचाइ गए, हमार घर दुआर बेचाइ गए। बाबू भैया लाठी लेके हमें हेरत है। कहे सरऊ तीन लोग के जोड़े गया जाना। और भैया जवन नौ लोग के जोड़े रहे ना, उन्होंने भैया एक दिन पकड़ के भाई साहब बड़ी मार मारे। अरे भैया जवन हम तो ये कहते नेटवर्क मार्केटिंग वाला हमरे साथ धोखा केस भैया, BMW नाहीं सर भैया, साइकिल पे आइ गए हम जाना, BMW तो छोड़े, साइकिलियो नाहीं बची हमार। वो छीन लेही, जोने के नाव मिले, जोन फ्रॉड करे है, उन्हन से दूरिये बना के रखे रह। जा, अच्छा, जा। चली भैया, नहीं देखा सर, आवत हो। जा, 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 दौड़, दौड़ निकल, दौड़ निकल, जा।